देखो भैया बहिनी, कितना दिन बाद तो आज टपाका घाम निकसा है। अब घमवा होए लाग बहुत तेज, कितना नीक लागत है। अब तो चाहे जौन काम फटाफट कर लियो। अब तनी भर लाओ सुहताई ली, तब कौनो काम करी, खाना वाना बनाई। तो लाओ खटियो बैठी बहिनी, अब बैठ गए हैं और तनी भर सुताई ली आराम से, नी तब चली चूल्हा उल्हा बारी बहिनी। अरे मोटका, तू हियाँ बैठी हो, गाले फा धई के। अब हम तबहिने से कही थे कि अब चाहवा लइके आवत ही, अब चाहवा लइके आवत ही, और तू अब हियाँ बैठी हो। जाओ दादा, मारी एकदम कचुआई दिहू, एक कप चाहे खरती। का कहा था? कब्बो सही से तब बोल लिया करो, सुतारे से नी, बोले के सहूर नाई है। मेहरारू की इज्जत न करबो तो तू केकर इज्जत करबो? मोटकी हथिया गदेहवा लगाए रहा था हरदम में। अरे प्रभु महाराज, गलती होइगा, गलती होइगा दादा, लाओ गोड़े गिर परी महाराज, माफ करेउ, माफ करेउ, धूप अगरबत्ती भुलाए गएन, और घिउ के दिया बारे भुलाए गएन, नहीं तो लाइत तहार हम आरती उतारी दादा, माफ करो, माफ करो महाराज, माफ करो। अरे धर्म पत्नी हमारी, हम्मे माफ कइ दियो, हम तोहरे पाँव छुईत है, अब हम यस गलती न करब, अब तोहे मोटकी गदहिया कब्बो न कहब, माफ कइ दियो हमार धर्म पत्नी। अरे हमार महारानी, हमार रानी, माफ कइ दियो दादा, हमरे जब बोले के सहूर नाई है। ई का करत हो, ई का करत हो तू? और हमें एकदम शर्मिंदा बनाए दिया था। उठ परो, गलती अपना करबो और शर्मिंदा बनैबो हमें। उठ परत हो कि नाही? जात ना जना हियाँ। ई मेहरारू गोड़े गिरित है। हियाँ देखनी देखात, हमें केउ देख लिए तो का कही कि अरे मोटकी से नी माफी मांगत है। जब तू एक कप चाय बनाई नाई हमें दे पावत हियो, तो दुकनिया पे जा रहे पिए, तब तो तहार फांसी लाग जा रहा तोहरे कि हाँ दुकनिया पे रोज जाते हैं, दुकनिया पे जाते हैं। अब तू टाइम से कहने हमें चाहवा बनाई दिहू, अब हम जाते दुकानी पे चाय पिए। हे झिनकू बप्पा, गुस्सा तो ज्यादा लगवायो ना, बताए दीत है। जाओ मना हुए ना जाओ, ये केउ बैठा नाई रहत है, जान पायो कि नाही? माफी मांगी थे महाराज, गलती होइगा दादा, गलती होइगा प्रभु। हो मालिक, हो मालिक, गलती होइगा, माफ करियो, माफ करियो मालिक। अरे यस पत्नी, दई रोजई न करें कि केहू पत्नी मिल जाए दादा। हे भगवान, कौने जन्म में यहाँ इनका हमार जोड़ी बनाए दियो रा बाप। हाथी और मूस के, ई कौन जोड़ी बनाए रहा भगवान? अब हम का करी इन्हें? छोड़तो नाई बनत है ला भगवान, और ना कुछ कहत बनत है। यस पत्नी के दई रोजी न करें। हे भगवान, कहाँ भुलाई गयो रहा इन्हें? हथियों का हमरे नसीब में लिख दियो रहा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, ये बड़के पप्पा का हुए गटैया टेढ़ के खड़ा है? का होई गवा? कुछ तो नहीं भवा। काहे? तारे कमी रहाई गयू? पहुँच गयू? कौन काम रहाई है? अरे बहिनी, तहरे कमी रहा, तू आए पहुँच गयू, आए, आई गयू, पहुँच गयू। अरे बहिनी, तोहरे गोड़े गिरी, तोहरे पाँव लागी, दादा, आई गयू, तहरे कमी रहा। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हमार अम्मा कहने जा बड़की अम्मा अखिया से चीनी ले आओ, तो हम हुआँ आन ले जाए, तो बड़के पप्पा हमरे ऊपर रिसियात है। काहे, आज कहूँ चीनी ना मिला रहा? हमरे घर बचा रहा, वही चीनी चाय खातिर झगड़ा हुआ था, आई गई तू और आग लगावे, चीनी ले जाए आई है। भाग जाओ इसी से नी, जा दूसरे घरे ले लियो, मेरे घर चीनी उनी नहीं है। हे बड़की अम्मा, चाह बन गवा? ओ, खबा बन गवा बड़की अम्मा, बन गवा तो दे दियो, खाई ली, खाई ली बड़की अम्मा। हमई खाई लियो करे ठो, खाई लियो, हमई कहे नोच नोच, बस सबके जीव का शांति मिल जाए, खाई लियो। हमें रोजी ना होए कि हम सुख से बैठ के खाना खाई ली। दिन भर काम, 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 काम करो ही, तब्बो बेकार रहा, और ना करो तब्बो बेकार रहा। देखते नहीं तार बड़के पप्पा मारा इठा जात है। तो बड़की अम्मा हम का करी, हमरे ऊपर काहे रिसियात हियो? आय, हम तो ना खाब खाए। ये करेठो आई गई, आई गई झट से, सार नहीं के बीचों में टपक परे। के जानी कहाँ रहा ई ससुर, कहाँ रहो महाराज? पाँव वाँव पकड़ ली, कहाँ रहो? आई गई हमरे दादा के दादा तू, खेल कूद के नौकरिया पर रहो, जोतत रहे हुए बगीवा मइहाँ मास्टर के रे, और का कर रहे हो? दिन भर खेलब कूदब, ना खाए ना पिए कहिया, और आए है दुनिया खाब खाइए, ये खाब खाए आवत है ससुरो झरसा हो। ये कहूँ ना कहूँ टांग अड़ायन रही है, ये पहुँचे ही रहत है, जहाँ रहत है तहाँ। स्कूले नाहीं जात है, दिन भर इधर उधर कुकुरवन घर छुछुआत है खाली। पढ़ाई लिखाई तो एकदम कहबे ना करो एकर ससुरे गइया। ये सार नहीं के यहलंग वहलंग सबके चिपटिया फुलंगिया और सबके साथे खेलत है ई दिन भर। हे बड़के पप्पा, तब का करी? खेलबो ना करी? स्कूल के छुट्टी है तब खेले जाइत है, और खुला हुआ तो स्कूल तब जाइत है, पढ़े जाइत नहीं है। बोला करा तो हर दिन नहीं। ससुरौन कई पहटिल्ला भरे खाइए नाई, खियली ना। रुआब तो देखो, यक्के झापड़ मारी तो अब्बे तीन घुमड़ैया खाए और बतिया देखो केसावत है। अरे, तोहरे सबके आगे हाथ पाँव खाली हम जोड़ी और गिड़गिड़ाई कि दादा बाबू भैया और हे देवी देवता, हमें माफ कर दियो। एक जनी पत्नी महारानी ही, रुआब तो देखो, गुस्सा देखो, पूरा पारा हाई है पत्नी महारानी के। मोटकी कइ दिहन तो मार आग बबूला होई उठी है। और ससुरऊ, तू यही दुनिया आयो हो, ऐठा जात हो। अरे भौजी, का हाल चाल है? बहुत दिन बाद मिलियो है। औ भौजी लागत है रिसियान ही, मिजाज कुछ ठीक नाई लागत है। का होई गा भौजी तुम्हें सुबेरवई सुबेरे? आई गयो सुखऊ सार, आई गयो, आई गयो, तुहूँ पहुँच गयो, बीच में आग लगावे पहुँच गयो। बहुत दिन बाद मिली है, बरसों बाद मिली भाई। और तू का करबो सार नहीं कई, यह करे आवत हो। का बात है भैया बनवारी, ई काहे रिसियान हो आज सब जने घरा भर? ई सुबेरे सुबेरे ई आज करैला क जूस पियो हो, सब जने कड़वई बोलत हो। का बात है ई? आय? हमरे तो बतिये नाई समझ में आवत है, सब जने टेढ़े बोलत हो। देखो सुखे भैया, तनी भर बैठ गए और चाय बनावे में देर होइगा। मार आग बबूला है। इनके मुँह से जबान सोझ निकसी ना, हरदम उल्टा सीधा, टेढ़ बेढ़ निकसी। और तनी भर बोल दिए तो मार ऐठा जात है। तू ही बताओ, सुबेरे उठो ही तब से गाय भैंस, कोयर पानी, बालब काटब, गोबर पानी, हौदी नादा, माजब सैतब, यही जाड़े में यहाँ। आज तो कितना दिन बाद घाम निकसा है। 2 मिनट जो देर होइगा तो सबर नाई है। अब्बे दुकानी जइहे तो 2-2 घंटा बैठा रहत है, तब सबर रहत है। अब तू ही बताओ हम का करी?